जाने? हाँ। आवत है काका, 10 रुपया से मांग ली। हाँ। तोसे सबसे तो जीव आत गया है, कौनो काम सबेरे सबेरे देखबे कि सबेरे से आके यहीं माठा के यार, जीव नोच रहे हैं यार। अरे काका, तू बरबरात हा, पहले 10-5 रुपया कुछ दिया। हाँ, अउ का? दतुइन कुल्ला के है कि नहीं? अरे 10-5 रुपया दिया, सब करे ही दतुइन कुल्ला। दतुइन कुल्ला करे? यार, कहाँ के बहिर ही यार? कहेन है कि 10-5 रुपया, रुपया। अच्छा, रुपया? हाँ, तो रुपया दे दे। डाली कुछ हम सब। रुपया ना ले। हाँ, 10 रुपया। दे। अरे, इतने में का होए? का भा? कितने में? ए मुलावा, इतने में का होए? अरे, इतने में बहुत कुछ होइ जाए बेटवा। पहले चला जा, दोनों जने दतुइन कर ले जा, पहले बिस्कुट खा। पगलान है का यार? इतने में का मिले? टॉफी न मिले। इतने में बहुत कुछ मिल जाए। 10-5 के है, 10-5 देता हूँ। ठीक है, हैरान ले, हम ना ले, 10 ना ले। ए महंगाई में 10-5 में का काम चले? केके नाम चले? अरे यार। नाम तो नहीं, हमार चले। केके नाम चले के बा? अरे, हमार काम ना चले। हम कहत है केके नाम ना चले, तू नाम सबके चले, हम काहे ना? सचिन धरा। सुना, अरे यार, एक काम सुना, एमू सुना, एमू सुना। का? हाँ, बताओ। इतनी महंगाई है, हाँ। तू जात है पुतुनिया के अम्मा का आना है, एक पेट्रोल के पैसा दे जा। ई जाए का? हाँ। पुतुनिया के अम्मा जात है, आना है हमार। कहाँ? अरे, पुतुनिया के अम्मा जात है, आने, आने। आने जात है, आने। अच्छा, अच्छा। हाँ। पुतुनिया की अम्मा का? हाँ, हाँ, हाँ। ए भगवान। नहीं गया कर जाता। हम तो पगला ही जात। यार, इनका दवाई वाई करा तो का, का करे के बा? अरे, पैसा द्या। केकर रईसा? पेट्रोल भराए। रईसा नहीं, झगड़ा। पेट्रोल भरावे के गाड़ी से आई ना। तो केकर रईसा कैसे है? अरे पैसा या, पैसा काका, पैसा जात है पुतुनिया के आने। तो रईसा है गाँव के नहीं है, तो जिन आना ना बे। रईसा नहीं, ओकर पैसा दे, तेल भराए। अच्छा, ई। औ का? हाँ। हाँ। अरे यार, समझबे नहीं करते हैं। हाँ। अरे काका यार, सठिया गया है। 100 रुपया दे, हाँ, 100, 100, 100। मतलब, लमकई एक नोट। 100, 100, 100 रुपया एक। अच्छा। हाँ, हाँ। ई, हाँ, इतना? हाँ। हाँ, या। हाँ। इतने में कौन पेट्रोल है? अरे यार। अरे यार। 10 आहे तो या? ई तो हम सब 10 ना? खाबे पिए रास्ता में ना। हाँ। हाँ। तो तेल भरावे गाड़ी जे है, गाड़ी है तो हम तेलो भरावे के ना लागे का टंकी में खोल के। अच्छा, गड़िया में पेट्रोल। अरे, देखा था, इतनी देर में समझा था। साइकिल से चला जाए ना। अरे, हम साइकिल से ना जाए, बेइज्जती करे बे, ससुराई साइकिल जाए, चला, तुमसे सबके चक्कर में ना जाओ। ई दुल्हा बन के गहन हुआ, ई साइकिल जाए भाई। ई 10 रुपया में का, ई तो खाए पिए के लिए, हाँ। ओहू ये, यहू कम है। 50 रुपया ले, 50 में से 100 लिया। 50 तो तब की दे रहे हैं यार, तू जानत नहीं है तो का यार? बाबा, का टोका भाई, हुआँ सब्जी खरीदे का है, तरकारी का? पेट्रोल महंग हुई है पागल, का बताई 90 रुपया के। अरे तो का धक्का लगा क्या, का रस्तों में हम? हाँ तो मांगा 100 रुपया इनसे, इनका कलो 100 नहीं रुपया कहा। तेरा 100, 100। के कह गो? कहे 100 रुपया हमका दे दिया, हर दिन 50 देता है, पेट्रोलो महंगा होइ गया है। अरे तो महंग होइ गया तो साइकिल से अबकी लिया आवा का जौन है, जरूरी है कि मोटरसाइकिल से जाबे का सब दिन? हम बेइज्जती न कराओ जाब, कहाँ जाई, कहाँ न जाई। तो साइकिल से चला जा, हम जितना कहा तही। हम साइकिल से न जाबे। हैरान तू जिन हुआ, और न बहुत हैरान हमका करा। हाँ। जानता है कि नहीं? ये बड़ा है चूट काका, जानता है तो का, जानता है कि यहाँ अब भाई नौकरी धंधा ये तरह है, काम धंधा चलत नहीं है, तो कुछ कदे गदेलो कुछ ले नहीं जाब का? गदेलो नान नान है अबे, ननकैन भैन अबे। उनके खातिर कुछ ले ना जाब का हम? ठीक है? जौन ननकैन गदेलो भैन है। बिलरवे? ननकैन गदेलवा जौन भैन है। अच्छा। पुतुनिया का मुँह आगे। होइया है का? अरे यार, इनका तो समझावा यार। होइया नहीं यार, दुई ठी जौन गदेलवा ना है काका। दुई ठी है का? ए यार। कैसे पता चली? का है जौन खिलावत रहे सब। अच्छा। हाँ। होइए जौन। और का? हमका लाग होइया जौन हाँ, तो नेपाल ओपाल खरीदे का है। तो तिसरवा या होइया है। दुई ठी जौन पहले से यहाँ छोट छोट। अच्छा। हाँ, वही तो कुछ नहीं खाए पिए का। अच्छा। हाँ, तो सुना पहले, पहले सुना। अबे बहुत काम धंधा चलत ना है, देखत तो वहाँ, हाँ, भाजी तरकारी के जौन है, अबे जतन करे का है। इतनी रुपया धरे हैं ये यार, बहुत चूट आदमी है, समझता है? काका। अब अबे जौन है, ऐसे काम चलाए ले, ना हो तो चला जा तू साइकिली से बेटवा। अरे यार, हम जाबे ना करे, छोड़ा झंझट, जानता है, हम जाते ही अब। अब तो इन कुल्ला कह लिया, जा, ई बिस्कुट ले जा, पहले खाए ले। कहे भी नहीं, कहा कि 10-5 रुपया दे, 10 रुपया दे, 10 रुपया मांगे, 10 हम दे दे। अपने लीन है, कुछ खाए पिए, खराई मिटोए बरे। तो हमका दे, हमका, हमहू तो दे, कैसे जाब हम? का पिरात है? अरे कुछ पिरात है का? भगवान हो। नहीं, पिरात नहीं ने करे। का बा, कुछ पिरात है अबे का? नहीं पिरात है हमरे, हम का कौनो लड़की ही का जो हमारे पिरा ले, तो हम एकदम देखा था, एकदम चौचक ही। हमका पैसा दे, हम जाई। तो ऐसे ऐसे का करे, हम कला कुछ पिरात है। हम उबियाई गे, कसम से हम उबियाई गे। चला। हम कहूँ जाए, चुल्लू भर पानी में डूब मर जाते आदमी। नहीं यार। का बाबा, नमाज पढ़बे का? देखा था? अरे तो है बेटवा, यार हिंदू थी मुसलमान बन जाए, नमाज पढ़े, दूसर धर्म में जाए का? ऐसी बात का था, सुनता था नहीं कुछ। का भाई, ये करता है ऐसे ऐसे? अरे भगवान से आशीर्वाद कहे मांगा। अच्छा, भगवान। हाँ। तो अच्छा, उनके लगे? हाँ, आ चुल्लू भर पानी में डूब जाब। कहाँ डूब जाबे? चुल्लू भर पनिया में, पनिया में, पनिया में डूब मर जाब। केकरे पानी में? अरे यार, केकरे पानी में डूब जाए का है? ये बहिर है यार, इनसे समझ केकरे पानी में इनका डूबे के बा? अच्छा, के कहत बा पानी में डूब जाबे बे? पानी में तो नहीं मारब जौन थबरा वहीं तोहार गलफरा वहीं फाटिन जाए। अच्छा, हम नहीं जाए, 100 रुपया हम दे दे, हम ये कान पकड़ते ही, हम 100 रुपया के दे, 100 रुपया दे बस। 100। बड़कई नोटिया दे। ना? बड़कई, हाँ, बड़कई, हरियर वाली। बड़ी भी। 100, 100, हाँ, हाँ। दे। दे, हम जाई, कहाँ है? अरे, पुतहिया का मैं इंतजार करत हुई है, कहीं अबे अउबो नहीं भाई, अबे अउबो नहीं भाई। सुना पहले, तू अबहीं जो ना है, केवल जाओ का पुतनिया के अम्मा का आनिया में कह दिया। पैदल जइहें का, पैदल, 5 कोस आए, पैदल जइहें का चल के? साइकिल से जाए ना, साइकिल से। साइकिल से नहीं, पंचर यहाँ 3 दिन से। हाँ? पंचर यहाँ है, साइकिलिया। हाँ। अउ का? तब हम कहत ही। कहाँ खंजरिया है? अरे यार। कहाँ खंजरिया है? पंचर यहाँ है ना, निकर गया है, पंचर यहाँ, पंचर। अच्छा, पंचर ये है? हाँ, अरे यार, इनका कैसे समझावा? इशारे में समझावा तब नहीं समझ। अच्छा, पंचर ये है तो बनवाए ले। तो नहीं ना है, और दूसरे बाहिर बनवाए ले, सुना, तू बनवाए ले, हैरान जिन हुआ, अब हम जाते हैं, हमका तो एक काम है। अरे, दे दिया वहीं, कैसे जा, काहे पुतनिया कम्मा के लिए है, सुना, फोन बार बार यहाँ ओका, है। ओका फोन कर लिया, हाँ। कह दिया कि जो ना है, हम आवत ही, तू चला जा साइकिल से, साइकिल से। ए काका, ये हम लावा। अरे सार बड़ा हरामी यहाँ सढ़ुआइनिया का चटाए दे दी बताओ, ये का नहीं जानता तू। कहाँ पर आनी है? ए, दूरो पर आनी? अरे। नहीं, एक अब तोहका चुप्पे पे एक सढ़ुआइनिया बरे जाता है ज्यादा, वही में लसर फसर लगाए रहा था। ई? हौ का? का यार, मजाक करता है यार। मार तो, मार तो वहीं तो अरे यार। हम जानी साले तू। देखो, दुखी है। ये देखा था, बाप का चूस के ले जाबे, तू हुआं जौन है, मेहरारू का सढ़ुआइनी के जौन है। अरे यार, तू सब झूठ तो तू पेट्रोल भरे लॉलीपॉप ये जो देता है। बस। महंगाई तो है ही नहीं है, चला जा, तो तुम कुल्ला कर ले, जा दोनों जने बिस्कुट लेके के खाए ले और चुपचाप चला जाओ, कहानी नहीं हिक के बाहर दे। अरे यार, तू यार, हमारे यार, इसे पोल खोल देबा यार, अरे यार, चुप रह यार। तो हम कहे सढ़ुआइनी का हमहू लिया चलत है कि हमहू वही अपन रहबे वही सतत है कि मजा ले ले, तो तू हमका बाइकाट कर देता है। सढ़ुआइनी में अकेले पिया में मजा ले। यही यार, हमका यार खराब लगा। देख, हमार पोल यार, तू सबने खोल दे, जा, कौनो बात नहीं है। नहीं, चलो, ठीक है, देखो। आज देखा, ये 10 रुपया पाए हम, तो कने, वहाँ तोहरा से खटी खुटा, तू अपने रास्ते, हम अपने रास्ते। चलो, ठीक है, जय राम।